धई के हुमका बदली गई चाल मितवा, देखा देखा लोकड़ी सियार बिगवा, देखा देखा महादेवन मा गड़ेला निशाना, भिजै मोरी चुनरिया। का बताई यार, आज 4-5 दिन से खर्चा खोटान बा, मजा नहीं आवत बा। अरे अनिलवा के बताई, ओकर बाबा जवन है खतम होइ गया है, अब कहीं जाई जवन है करवाए जाओ, जवन है उनका शांति जवन है यज्ञ, उही में कुछ लहान लड़े, का 1000-2000 तो झट कमाए का, तब जाए के मजा आए। ए अरे नानी के बलमुआ, मैं का बखाने हूँ, जवन दिया ना ले साने सोई जाए हो, कुहनवा पयारी चले। चली राजा, अगर आज बात मान लिहे अनिलवा, अपने बाबा के श्राद्ध करवा लिहे। अरे ये एक आध हजार के जुगाड़ में लही जाए थी। ये टनाटन व्यवस्था है। क्या जजमान? अरे। हाँ महाराज। अरे का हाल यहाँ बेटवा? अरे महाराज, महाराज आइ गया का? मस्त रहा, माछा भात चाभा, चुनाई अंटीना यार बाहर चली आवे। और लाल का हाल बा? बढ़िया महाराज, कैसे दर्शन दे दे? हम अवैया रहे आप खिया। हमरे खिया अवैया रहे? हाँ महाराज। अरे हम चला आए तोहरे काम से यार, जाने बहुत जरूरी काम बा तोहर, बैठल बताई तोहे। बैठा महाराज, बैठा। तोहरे बाबा के तेरही ओरही तो कई डाया है। हाँ बाबा, हाँ महाराज, बाबा वाली तेरही तो कई डाए। तोहरे बाबा हमरे सपने में कल आए रहेन। अच्छा। और कहे लागेन कि महाराज तोहे न हमारे काम फाइनल कर सकत है, नहीं तो हमारे आत्मा ऐसे भटके। अच्छा महाराज। कहेन कि श्राद्ध जाए के करवाई दिया जौन है हमरे नाती नतकुरन से कह दिया, कह जावे। हाँ महाराज। नहीं तो हमारी आत्मा ही एमू ओमू भटकत बा। हाँ, अब हमारे कल्याण नहीं होत बा। तो सब विधिवत बनाइ दिया तो एकदम 84 करके एकदम पूरा इनके समस्या टर जाए, इनके बाबा सीधा बैकुंठ में एकदम जाए। जजमान, अरे आवा बच्चा, एकदम टाइम होइ गए हो। बस अब महाराज आइ गए, हम कहे फूल तोड़े आए। हाँ, हाँ, बहुत सही काम किया, फूल ले आया भले। अब इनका जान ले कि तोहरे बाबा के आत्मा जहाँ भी होई, एकदम सीधा भेटाए के बैकुंठ धाम जाए, न दाएं न बाएं, सीधा एकदम दर पर धाएं धाएं। हाथ बच्चा, हाथ गोड़ झटक जावा, पूजा के लिए तैयार हो जा, बरौनी उरौनी तोड़ ल्या, मत्था ऊंच, बरौनी टाइट वाइट सब कई जावा पूरा। हाँ, लेमाड़ी उमाड़ी फोड़ ल्या। हाँ, एकदम तैयार हो जा, फिट है ना एकदम? एकदम रेडी महाराज। बाबा तोहरे स्वर्गलोक में एकदम उच्च स्थान देवावा जाए। हाँ, हाँ महाराज। तो हम विधि करे चलत ही, आओ आराम से आप ओकर ध्यान स्मरण करा। ठीक है। ठीक महाराज। जींस पैंट कुर्ती सिलाना, जींस पैंट कुर्ती सिलाना, तबई बबुनी कॉलेज का जाना। कॉलेज मा बबुनी गुंडे बहुत हैं, गुंडे त कमा मोछे मुंडे बहुत हैं। मोछा मुंडन से नैन जिन मिलाना, तबई बबुनी कॉलेज में जाना। महाराज, ई गाना गावत हा, तू मंत्र पढ़त हा? अरे यार, तोहरे बाबा के कमवा होइ जाई, और वो जवन है मुक्ति उनकी आत्मा के भेटाई जाई, तू परेशान जिन होवा। अरे तू तो बबुनी के बोलावत हा, कॉलेज में बोलावत हा, तो कहाँ बोलावत हा? अच्छा ही बतावा, अब भाई, तू सबे मंत्र उंतर इतना हम जब बोलत रहे, तो एको जान पावत रहे, नहीं जान पावत रहे ना? तो कमवा जौन मंत्रवा से होई के वही कमवा यही से निपटाए देत ही। एके टेंशन जिन ले, तोहार काम होई, मतलब रखा, बस। महाराज, मंत्र पढ़ा बढ़िया से और जल्दी हमार पूजा करा। हाँ, तो यही सब मंत्र चलेगा, टेंशन ना लेव। ओ, ई नवा चीज निकाला गा है, ई रामचरित मानस का पाठ है, ऐसी तो आत्मा फाइनल हो ही जाए का है। ठीक है। ओ नैहर से जब ससुरे गईलू, कई बेरी दिया ना तू बुताइलू। जय हो महाराज, हे दा दर्शन भवा आज। जय हो महाराज। बच्चा, तू इसे कहा जाके जय हो महाराज? जजमान। हाँ महाराज। कही कि दीपक थोड़ा जलाओ। बस, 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 होइ गया बच्चा। फाइनली। बस, बस, टेंशन जिन ला, इतने से कल्याण होइ जाई। हाँ, चला, बस। आराम से तैयार हो जा, ठीक है? ठीक है। ओ नतिया के पतिया पटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। जय हो महाराज, जय हो महाराज। महाराज, ये तो फिर उल्टा सीधा गाना गावत है। यार, तोहका अपने फले से मतलब बा कि देश के तू पंचौरा लेके बैठा है। ये ढोढ़ी चटना कहाँ से आवत है? पंडित हम ही कि तू आया? महाराज, तू ही नया पंडित। तोहार होइ जाई, समझा? ठीक है। हाँ, आड़ी बाड़ी जिन हिचावा, आड़ी बाड़ी हिचावा तो काम होई, होई ना हो जाए। अच्छा, ठीक है महाराज। चला, अभी अंतर मंत्र है, जैसे हम कहा वही तरह मंत्र तू कहा, हाँ? ठीक है। ओम गपुची गपुची गम गम। ओम गपुची गपुची गम गम। गचपुचिया, गचपुचिया, गचपुचिया। गचपुचिया, गचपुचिया, गचपुचिया। गपुची गपुची गम, गपुची गपुची गम, गपुची गपुची गम, गपुची गपुची गम गम। कपुची कपुची गम गम। गपुची गपुची गम गम। कपुची कपुची गम गम। दक्षिणा जिन देहा कम। दक्षिणा जिन देहा कम महाराज। हाँ, गपुची गपुची गम, गपुची गपुची गम, गपुची गपुची गम गम। गपुची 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 गम गम। गचपुचिया, गचपुचिया, गचपुचिया। हाँ, तो जजमान मंत्रवा में ध्यान लाए रहा। ठीक है महाराज। हाँ। चिक पक, चिक पक, चिक पक पक बम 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 बम। चिक पक, चिक पक, बम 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 गम गम। चिकी डकी बम बम, चिकी डकी बम बम। चिकी डम। महाराज, हमसे मंत्र नहीं आइ पावत है। मंत्र नहीं आइ पावत है, तू ऐसे हाथ जोड़ के विनती में लगा रहा भगवान कि हे भगवान, हमरे बाबा के आत्मा के शांति भेटाया, हम मंत्र मस्कत है अकेले, घबरा जिन। ठीक है महाराज, जौन हमसे बनी हम कहू देबै। हाँ, तू अपन वैसे जौन बन पड़ी कहा, ना कहबे तब कमो हो जाई, कराउब तो हम ही फाइनल, काहे टेंशन लेता? ठीक है महाराज। चिकी टाकी बोम बोम, चिकी टाकी बोम बोम, पाकी चिक बोम बोम, पाकी चिक, पाकी चिक पोक पोम, चिकी डम, चिकी डम, चिकी डम, बम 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 बम। गचपुचिया, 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 गपुची गपुची गम गम, गपुची गपुची गम, गपुची गपुची गम, गपुची गपुची गम गम। हाँ, अब तोहार प्रार्थना भगवान के पास भेज दे ही। रुका, हमरे पास एक यंत्र है, उसी हम वेरीफाई कर लेते ही कि तोहरे बाबा के शांति भेटानी है कि नहीं। पूछ ले। पूछ ला, पूछ ला महाराज। गपुची गपुची गम, गपुची गपुची गम। देवता, बतावा इनके बाबा शांति पाएन कि नहीं? होइ गया, होइ गया, होइ गया कहा। एकदम फाइनल, टेंशन ना ले। जजमान हो। हाँ महाराज। अब सब कुछ फाइनल कर दिन। हाँ। अग्नि प्रवेश कराई दिया। हाँ महाराज। अब हमका दक्षिणा देवा चाहिए, हाँ? हमका दक्षिणा जा लइ आवा घरे से बढ़िया, अलमारी उलमारी खोल के कायदे से, जैसे दिल खोल के हम तोहरे बाबा का आत्मा के शांति भेंटवाए, वैसे हमका दिल खोल के दक्षिणा द्या, हमरो कल्याण होए, तोहरे बाबा का कल्याण होए, तोहरो कल्याण होए बेटवा। अच्छा महाराज, लेके आओ। जा, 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 घुस जा मोहारा बेटवा, अलमारी खोल के निकाल लिया पैसा तुरंत। का बे, का करत हा, लाई बस महाराज, आई गया, गेला महाराज। अरे यार, मस्त रहा, टेंशन जिन ल्या। अब तोहार सारा काम हम फाइनल कर दिए। देवता, इनके बाबा के आत्मा शांति गड़बड़ाए न पावे, ठाड़े रहे। अरे हमार की यार, तू काहे टेंशन लेता है? चली? चला महाराज। तो बोले, हमारे चरण धूलि के दंडवत प्रणाम ले, हम चली। मस्त रहा, खुशी रहा। चला भैया। चला महाराज, अब मतलब अब कौनो दिक्कत तो ना होए? अरे अब कौनो दिक्कत ना होए, एक काम करा तू। हाँ। ई खटियो उटियो तई हमरे मुड़वा पर लदवाई दे, हम लेके जाई नहीं, कैसे लेके जाए पाऊँ? ते लदवाई दे बेटवा। आवा महाराज। जाने? ए बच्चा, यहाँ आता है, तो महाराज को उठवाई दिया। हाँ बच्चा, तो उठवाए। महाराज के उठो। उठा बच्चा, उठा। पकड़ बच्चा, तो रख दे महाराज। पकड़े महाराज। अरे, री, री, रू, रू, अरे, री, री, रू, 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 अरे, दबा। काट ले। अरे जजमान। महाराज फिर आइ गइन का लागत है। का हाल है बेटवा? अरे महाराज, पा लागी। मस्त रहा। बच्चा यार, एक ही तू मिस्टेक कइ दिहा, उहे काम गड़बड़ाइ गया। कौन मिस्टेक होइ गया महाराज? बैठा तो बताई, बैठा। बैठा, आप बैठे, पहले बैठे आप, आप बैठे। बैठा। का बा महाराज? बात ई है। हाँ। तोहरे बाबा यार सपनवा हमसे फिर आए रतिया मा। हाँ। कहेन महाराज करवाया तो आधा ही तिहा भवा और काम सही भा नहीं बा। अब का करे पड़े महाराज? एक ही उनका चप्पल, उनके नाम का संकल्पा बढ़िया बाटा ओटा का, 200-250 का चप्पल संकल्पा। तो उ पैदल ही हुआ घूमत है, उनके गोड़े में खूंटी काटी गड़त है स्वर्ग मा, और कहत है बहुत दुख होता है महाराज, संकल्पवाए जाए तो काम मिल जाए। ई चीज कह दिया। और एक ही ई काम करा कि वो पैदल टहरत है, हियाँ एक ही हीरो होंडा के गाड़ी तू संकल्प द्या, अपन वो पुरनकी गाड़ी न हो संकल्प द्या, नहीं तो बजट बने तो नई खरीद देता, ते औरे बात रहत। तोहरे बाबा कुछ दिन आराम से हुआ टहरे उतरे, उनका कुछ जाना जजमान। हाँ महाराज। ई चीज तू करा। ठीक है महाराज, बाबा तो हमरे खूब कमाई के देहन बाटेन, हर चीज के मतलब आजाद बाटे। आई हाँ, चाहे कि लेकिन स्प्लेंडर के बात करता है महाराज, हम उनका अपाची देब, जना स्वर्ग लोक में घूमे खूब बढ़िया बिंदास, अपाची खरीद के उनका देब। हाँ, बहुत सही बेटवा। उनका, हाँ, चप्पलो न, लेकिन महाराज आज ना हो पाए, लेकिन कल व्यवस्था हम करब पूरा। तू कल करा, परसों करा, लेकिन बेटवा एका तू कह जावा, तोहरे बाबा के दिक्कत ना हो पावे, समझता? ठीक है महाराज, हम सब व्यवस्था कल कर देबे। चला, हम कल आ जाबे इस समय, हाँ? ठीक है महाराज। चली? ठीक, ठीक महाराज। चला, ठीक है। ठीक है। बच्चा। हाँ बाबा। अनिल। हाँ बाबा। तोका कहत रहे बचई कि पढ़ लिख ला, पढ़ा लिखा नहीं तू ना। और स्कूल भेजी तो जात रहा, आनी मुँह दाही बाँव बरत रहा। अगर आज पढ़े होता तो पंडितवा तोका चूतिया बनावत? अरे बच्चा, जे इंसान मर जात हा, का उ दोबारा फिर आवत कबो? ओका चाहे मिठाई खियावा, चाहे लड्डू खियावा, चाहे गाड़ी द्या, चाहे घोड़ा द्या, कुछ मिलत नहीं। ई पंडितवा तोका चूतिया बनावत है बच्चा। हमार आत्मा ई देख के छटपटान ही कि हमरे घरे का, हमरे नाती नतकुर का धन ई सेतई मस्कत बा, समझा? अच्छा बाबा। अब की तू ध्यान देहा, गाड़ी घोड़ा इनका कुछ दिन देहा। और जब पूजा पाठ करवावे लगी हैं, तो लाल केहे रहा जौन है रंभा, और इनके धई धई के छुआई देहा, और कह देहा कि बाबा का हमरे पाँच ठी दूत घेरे हैं, अब पाँच दाँव छुआई देबे तो दूत भाग जइहें। तो बच्चा, तू इनका जहाँ छुआया, तहाँ ये सब काम सब सही हो जाई, तोहार एको पैसा जेबा का जाई ना बेटवा। ठीक है बाबा। हाँ, ये काम तू जरूर करया। जाई हम? ठीक है बाबा, जा। ठीक है बेटा, हिसाब से दुनिया में रहो, कायदे से जीवन जियो। अरे तो हमरे बाबा सपने में आए रहेन। और अच्छा बा, हमका हमार पूरी हमसे बात बताए देहेन है। और हमका मूर्खे एकदम बनाए रहा पंडितवा और चूतिए बनावत रहा। का दा आवे द पंडित का, जैसे बाबा हमरे बताए, हम वैसे वैसे करबो करब इनका। आवे द पंडित राम का बताए। अच्छा बा, भले बा हमरे बाबा हमसे बताए देहेन, बहुत नहीं करेन। बाबा तो हमरे भला चाहबे ही करत हिन घरे के सबका। रहे द, आवे द पंडित को बताए के देखी तो आज। जजमान, ए जजमान, अनिल महाराज, अरे यार जजमान, व्यवस्था क्या है कि नहीं? हाँ महाराज, आ गया का? महाराज, अरे यार, एकदम ढीला। तो बच्चा, तैयार हो जा, पूजा करे। महाराज। गड़िया ले आया, हाँ? हाँ महाराज, सब व्यवस्था करे हैं। अच्छा, हाँ, ठीक वो है। खड़ी करे हैं बड़े। ये रंभा काहे ले आया बे? महाराज, ये तई काम रहा, ये बरे लिया के इधर रखे हैं। कौनो बात नहीं, धरे रहा। हाँ महाराज। डबल मौसमी, डबल पतर की चपक के गन्ना मा, भिनक भिनक भिन करत संवर की चपक के गन्ना मा। हाय क्या माल है, चाल है, गाल है, उठा ले जाऊंगा उधर हरियाणा। ओम हरि राम जस तस पादा कष्टा। अरे महाराज, ई का करता है, सब भरभंड कर दे। अरे बच्चा, एक जगह जजमानी करे थे कि पूरी, पनीर, कढ़ी, फुलौरी, बड़ा बड़ा छनवाए दिया, जनता यहाँ टंकी में ओवरलोड हो गया। अब वो ऐसा निकलते नहीं, कौनो बात नहीं का टेंशन जिन ला, वो सब सही हो जाए। हाँ? ठीक है। तो पूजा ध्यान दे, पूजा ध्यान दे बच्चा, पूजा ध्यान दे। तो फिर से मंत्र शुरू करिया। ठीक है माँ। हमके राजा ना कहा गोरी डियर कहा, जब बोलावै के होई कम here कहा, ई जांघीवा के रानी अंडर बियर कहा। जजमान। हाँ महाराज। भैया लिया है, हाँ, ये उठा लिया बाप। हाँ महाराज, बस लइ आवत है। कहाँ है बे? कहाँ है? छुआ दे। हमरा पारे। कभी काहे कछुआ दे? तू तोर भला करे आए। काहे घबराता है महाराज? तोर भला करे, काहे कछुआ दे सारे? कभी मारे सारे छुआ के हम हालत खराब कर दे। लाल लाल रंभा की, अरे बाप रे, चूतरे के छोरे साले चमड़ा छोल उठा। महाराज, बाबा हमरे कहन पान दाँव छुआई देबे, तो हमरे लगे पाँच ठे दूत हैं, उन्हन भागी हैं छोड़ के, हम कहूँ घेरे यहाँ अरे सारे, के तोका बताए से पागल सारे कि हियाँ रंभा छुअबे, तो हुआँ जउन है दूत भागिहैं साले, कहूँ रंभा छुआए दूत भागत ही? तो ई बताओ महाराज, जब रंभा छुआए दूत नहीं भागते हैं, तो ई बताओ, जब का कहती हम अपाची नहीं खरीदे यही 1.5 लाख का, और नवा चप्पल 150 रुपया का लाए बाटे, तो का उनकरे पाए वो घूमे लगी हूँ? नहीं सारे, न पाइए, कुछ न पाइए, सब सारे झूठ रहा, ना ड्रामा रहा, तो हमारे मतलब हमका चूतिया बनावता है। ये हमारे सब एक धंधा है, ऐसा ना बताओ तो तू काहे हमका दक्षिणवा ही देबे यार? कमाए के सब व्यवस्था है, हमारे सारे। नहीं महाराज, लगता और छुआई ले। अरे सारे ना, छुआई देते। महाराज, तई छुआई ले दे। अरे नहीं सारे। महाराज, तई छुआवे दे महाराज। छुआवे दे महाराज।